और भैया रे, का हाल है? ठीक है रमेश। ये है, आपन तो यार दोस्ती जान ला कई जमाने चली आवत है। हाँ यार। हाँ। लेकिन यार गदेला ना भा यार हमरे तोरे को। हमरे तोरे काहे गदेला होए? अरे दोस्ती काफी दिन से चली आवत है हमार तो, जान ला इतना पक्का मित्र हम तो जान ले, मजाल है कि अगली बार आँख दिखाई दे हमका तो लेकिन का? यार कितना दिन चली ई दोस्ती? काहे? ए शादी होते मन सबके हम जानती अलग होइ गए होए। जैसे शादी भया है, वैसे तू अलगे अलगे घूमत मेहरारू है। आई जाए तो अच्छे अच्छे बदल जाते हम हैं। कह रहे मेहरारू के कहा जी करा। हाँ। और का मेहरारू कहा जी? मेहरारू कहा ना है। हम तो कहते बियाह ही न करा जावे जाए। रड़ुआ कब तक रहबे भाई? रड़ुआ जिंदगी, मेहरारू जो है जिंदगी के हमसफर मिल जाती, जिंदगी के कामे आवत है सुख दुख में। इनके भा है ना, यही बरे बतावत हाँ। हाँ। जब से बियाह हो गया तब से मिलत उलत बहुत कम बाटे। हम तो ना कीन जाए। अब पता है दोस्ती से अरे भैया, हमार बियाह लड़कइया ये तो ऐसे बदल गए हैं थोड़ा बहुत। भाई बहुत, अब बियाह भा है, सड़ुआनी से बदलात हाँ, अब कहाँ पूछिए हम कसबे का। तो आज तुम्हें खर्चा महीन थामे यही। हम तो खर्चे थामे हैं। अरे हमार ज्यादा, हमार लड़कइया बियाह हो गया है। तो हाँ, दोस्त इतना पुराना देता, सुपारी अकेले पे ले हैं। हाँ? अरे यार, बात समझा करा। तू सब कहा था कि शनिचर दिन पान ना खाई ना, आज शनिचर आटे। शनिचर तू शंकर जी का कह रहे शनिचर दिन पान ना खाई। तू सब का तो वो गांजा चलाता है। तो हमको ना याद है यार, इनका कब कह रहे हैं। यार, ये सब यार दोस्ती, तू सब दोस्ती ना मानते हैं। सफर लीन करा है भैया। चलो, सब छोड़ा। चला समोसा खवा लेवा आज। कहाँ खावे समोसा? कहाँ चला जाए समोसा खाए? लल्लू, कहाँ चला जाए हो? कहाँ चली बतावा? कौनो दुकान बतावा। अरे उनके हियाँ चला जाए, खाया बजाए। भाई, उनके हियाँ कहाँ जाबे यार? काहे? जवन यार, जवन और समोसा का मसाला भूंज के रखे रहते हैं, ओकर भियान भरत है यार, खोवा खोवा लागत है यार। चली गड़वारा फिर? गड़वारा? प्रधान के। प्रधान के चला है, बिहारी के चला। हाँ। गुप्ता, अगर गुप्ता माता प्रसाद के चला गया, हमार नाम बता देवे ना। हाँ। हाँ। अगर कह दिया कि हम अगले दोस्त आई तो का इतना बैठा के सेवा सत्कार करिए, पूछे। हाँ। हाँ, बहुत माना है यार हमका। अच्छा, दोस्त है। चीन्हा थे, जाना थे भैया। चला लिया, चला खिया दे समोसा फिर। गुप्ता बाबू बन के हमारे इतना पक्का मित्र है, वही पूछे जिन भाई। चला जाओ ना, यहीं का। नंबर चला, चला जा। का हो? काहे बे? तब तो कहा था हमका पहचाना थे बहुत। नाही, उधर मरे, मतलब, जीजा घर है ना, हाँ। आवत जात बहुत चिन्हन बकायदे। हम कहे दलाली करते गाँव में। चला जा फिर। अरे तो यहाँ, चला समोसा खिया ला, चला। चला। चला, यही चला, चला। मजा आ गया यार अखिलेश भाई। हाँ यार, समोसा खवा दे, एकदम मजा आ गया, जान ले। अरे तो भैया, बाबूगंज गुप्ता मशहूर भैया, उनके सामने जान ला दुकान बस सब खड़ी हो जाए भैया। हाँ, हाँ। इतना मानत हैं भाई। भाई यार, समोसा में एकदम मस्त खवाएं। शुद्ध है, आलू का समोसा दे देन भैया वो। हाँ, ठंडो एक नंबर पिया देन, मजा आ गया, हाँ, पेट एकदम भर गया। प्रधानों के चले गड़बड़ खा लीजिए। हाँ, हाँ, चला बिल्कुल। ठीक है, शाम को तो चला जाए यार, ढाबा उबा चला जाए। अरे चला कल्याणपुर गंगा ढाबा चला, पांड़े जी किहाँ। चलते हैं, गंगा ढाबा ना? और कहाँ? बहुत मस्त व्यवस्था हुआ रहत है। पांड़े के ढाबा ही? हाँ। तब यार, जहाँ पैर छुए हुए, तहाँ जान ला रोटी के 1 रुपया पैसा कम। हाँ, तुरंत खवाई है। और का? चार दाँत छुई ले है। ई है यार, तोरे सबके यार बाबू रे कहा थे ना यार, तू सब कोनो बढ़िया बिजनेस कैले यार, देखा मतलब हम देखा उ निकल लिए का होती, तू सब मतलब तू सब बिजनेस कैले कमा धमा, कब तक ऐसे दोस्ती चले हमार तो है यार, मतलब जब तक यार। तोरे पैसवा है यार। मतलब? अरे यार, जब तक हमरे तोरे पैसवा है यार। अच्छा, अच्छा, हाँ, सबको साथे मतलब कमाओ खाओ जाए। निकल गया यार, अच्छा, ठीक है, लेकिन मतलब बिजनेस तू सब करा बढ़िया से यार, सही है? चला ठीक है। चला जा फिर। हाँ, चलाओ, चला, चलाओ। जाने? हाँ। ये ठंडो यार पिया दे, हमको लागत एक्सपायरी डेट रही क्या? का बा? काहे? रुका, हमरे मुत्ती लाग, हम कह के आवत ही। क्या कह के? वही है यार, तू सब हम इतना एक बोतल ढलक के कुछ नहीं भर। हाँ, ये देखा मुत्ता। हाँ यार, चलाओ, चलिए, चलाओ, को खड़ा रहा। रुका, आ गया, डाउन होकर। और बस रोड खाली है, ऐसे मजा आवत है रोड जब खाली रहत है यार। No, no, no. छोड़ दे, आँख दिखाता है क्या रे? भाग, चल। मिलबे तू पारा मोड़ पे एक दिन हमका मिलबे, बताई थे तोका। का दिखाबे? अरे यार, एक जने भाई बिना बात मतलब है, मार के चला गए ना हमका। अरे तो तू ना मारे यार। अरे यार, हथवा में मोबाइल ले रहे, कैसे मारी? अरे देखो, हाथ होता है खाली रहे। अरे यार, हम यही दहिनी हाथे बहुत तेज मारी थे। अरे यार, रहा तू एकदम उहे का है? अखिलेश रहन यार, वो भाग लेहन का आदमी के हम जानी न पाए, उ मारे लाग हम कहता हो। चला ठीक है, मिल ई बहाने कहा थे तू दोस्ती में हर जगह साथे रहा। अरे फोन के होते हैं, कहाँ फोन चला का गया? करी? पता ना कहाँ चला गया। ये हाथ वहाँ। बे, अबे, कहाँ का? हैं? कहाँ का? कहाँ मार गैन की कहाँ गया, बता, बता। कहाँ चला गया तू? अरे साले कुछ बोल ना पाए। अरे यार, हम गरे ये लठिया है रे, हमके तोड़ दिए, हमके मारी टांगे सगड़ी सब टूटिन जाए, कहाँ निपुर गया वो है। यार देख ले, एक दांत भाग ले, अब कहा था लाठी लावे के रहे। अरे तो यार, लठिया हमके तो सगरे है तोड़ दिए, कहा को छुट्टी पाइ जाए, चले बेड रेस्ट ले बगा दे वो भाई। तीन चार मिला रहन का उन्हन? अकेले रहन यार। तब तो तू दुइ जने पागल है का यार, दुइ जने तो ऐसे रहा तू। का अरे यार, दुइ जने कहाँ रहे? अरे यार, वो हमका मारे लागे, भाग लेन पीछे से देखा थे। सके है, लठिया तोड़ दी, सोझिया ये कह हम कहे तब, अब तो भाई पहलवा करे वो अकेले। हम कहे तब तक पकड़े हैं, लाठी हेर के आए थे, तोड़ दी। अब मुँह तो बोल ना पाया कुछ यार। अब मुँह से का बोली, पेलत ना हमका। हम कह दी का हेरे गए रहे, एक दुइ जने तो ऐसे रहे, वो अकेले रहता। कहाँ गए बता दो भाई, कहाँ गए? गाड़ी निकालो गवा भाई। अरे गवा यार। अब भाई हम तोड़ी तो भाई ले जाए हमका हेंगान। गरियावत रहन एकदम, मारे के एकदम तगुआ के रहन, अगर हम बोले तो मरबो करत, खूब मारत। चला मिलिहैं त बतावा जाए उनका। अरे हम कहे थामे, अरे हम, अरे ना भाई, हम कहे जे पहले लेके लठिए थे कि तोड़ दिए का जी लठिए नहीं, सही करे है। ऐसे करिहैं, ऐसे दोस्ती करत रहन, जहाँ रहबे हमार जगह में हर जगह साथे रहब। और जब होत है भाग लेते हैं मौके पर। यार हाथे से जौन मजा रहा। हटा यार, तू सबे धोखेबाज आदमी, ऐसे थोड़ी होता है। लाठी डंडा ज्यादा मार करे है यार। लाठी डंडा से मार कर इनके चक्कर में रहा तो कतो पेलाई जा बहुत बकायदे। यार जानता विलेन मनई जानता है, आदमी जानता है, हाथ से ना मार कर तुरंत हम चला गए लाठी, अरे लाठियो नहीं मिलती है मौके से। हाँ, चपवा देहन की। तो एक जने का होते खेते कारी गाड़े रहन, अपन का होते गाय सा नहीं आवे खेत में, हम उचार लाए, और हमका गरियावे ना, पता ना जे के होए। अरे यार, अरे पेलवा दे, तोड़ के भाई, जैसे मजा ना, जैसे उनका हम हेंगान का होती थी बरारी। चला, जा, जा, जानत है जितना हेंगा देता। तू ना रहे, हम सोचे बाटे ना यार, अरे यार, तहुआ कोशिश करे, लेकिन जो तू देखत है, ते हइये ना, तो का करी, मार खाई अकेले। अरे यार, अरे यार, हम ना रहे, लेकिन मुनस गरिया देख रहा हो का? मुनस का गरिया दी? मारे को ऐसे तहुआ रहन, ईंटा उठाए ले रहन, मारत कपड़ाई सपड़ाई फूट गया था, अगर बोले होई तो। तू कहाँ चला गया है? लेकिन तू तो सथवे तो कहे हम जाते ऊ करे रे, तू मुत्ती करे लागे इनके तो, का जाने बतावा, यही सब बताओ, ठंडा पी ले यहाँ, 2-2 लीटर ठंडा पी यहाँ, ओकरे बाद 1 घंटा तू सब जाबे मुते। अरे, तो हम गलत एक्सपायर डेट रही ठंडवा को। एक्सपायर डेट रहे तो का तोहरो एक्सपायर डेट होइ गया का होती अंदर का? का जानी कौन दोस्ती करता है यार, तुसे पिलवा देबे कौनो, तोरे से एक साथे न रहा। कौनी का आवत जा तू, पहले ये बताओ, टेंशन ना ले तो, कौनी का आवत जा? ये पहरा मोड़ पे बस है जे, अगर दिखाए गए हुआ ना, तो जान ला चाप देब हम। अब की तोरे भरोसे ना रही, अब तू भाग लेते हैं मौके पर। भाग ना लेने यार, हम बतावत वही यार, तू तो मानत काहे ना है। अरे तो मजा ना, जवन का होती बांसे कोरई या के गाड़े रहा, वही। चला, अब की मिली है, बताया। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। ई का बा? नौ गांठ यार, नौ टाका का उनके, नौ दूनी 18 टाका पड़त उनके। जान ले, 18 टाका। फिर पूरा, पूरा बंसवा काट के लाए होते हैं। तो यार, अब तू वैसे बता दे, हम जाए बांस काटे हुआ हम। हाँ, बजाना बहुत जल्दी आया है, तो पूरा बंसवा लेके आए होते हैं, लागत 100-200 टाका। बतावा, पैसा मार दूनो ने बकावा, ठंडा पीबे, ओकरे बाद जाबे 1 घंटा मुतबे। पैसा खवा यार, पेलवा देबे, कहे रहा कि मार झगड़ में हर जगह साथे रहा। अपन दोस्त ना है, अब बाबा के पता ना ऊ है। चला, कहा कहानी हम कहवा। अरे, कहावत ये कहा जात है। मतलब, खिया पिया दे, कहे तो मार झगड़ में हर जगह साथे रहा, पेलवा देबे ऐसे कतो तू। सथवे तो रहे यार, काम इनके ऊपर भरोसा कैले, भाग न गए रहन, इनके ऊपर भरोसा कैले चंपवा दे, तू लखत रह जा। चुप रह जा, न खियबो पियबो न करे अब। चलो, बाद में, लेकिन बाद में उनको मारा जरूर है, जान ले। चला ठीक है, बाद में मिला। कहाँ मिली है वही? मिली है तो मारा जाए, अब किया हुआ चला जाए अब घरे। फोन कर लगा, फोन बताए, प्रतापगढ़ फोन लगा, जो यार दोस्तन का बोला, उनका देख लीजिए हम। गुंडा रखे है का? हैं? गुंडा रखे है? अरे यार, लगा। ले लगावा, हमें लगा उनका। गुंडा रखे, फोन लगावा। मलखान भाई फोन लगा, मलखान भाई का। नंबर बोला। बैलेंस ना आया है। हैं? बैलेंस ना आया है। बता भाई, सब बैलेंस ना रखते हैं। तू सब हमारा सब पैसा यार, ये सब तो दोस्ती भी है, तू सब यार यहाँ ऐसे रहबे। कल तो कहे रहे करा भाई, कहाँ कराए रिचार्ज हुआ? रिचार्ज ना, गड़वारा नवीन सिंह ये चला जा कराए ले तुरंत। हमारा नाम बताए दा नवीन का। हाँ कह दा उनका गड़वारा में रहे का रिचार्ज के देंगे वो। कहाँ कुल नाम है चलत है यार? नाम चलल, नाम, नाम। इतना हमार, यार, जब हमार विदेशे और सऊदी न जनी कहाँ कहाँ हमारा नाम चलता है, ये तो सर एक छोटा सा एक गाँव आटा ही चौबेपुर, समझा? सब मिले वाले हमसे तरसत हैं। इनका कतो कुछ नहीं चलते। इज्जत कतो ना आया है। इतना क्यों समझा करा है? चला ठीक है। चला फिर चला जा घरे। अब तो आज बचे ही। चला मैं मिलिए तुमका हम। अरे यार, जौन अड्डा लगी दौड़ा रहन, पेल दे होत की। तू हमका अगर मिले फोन कर एक दा, ठीक है? ठीक है, बता। चला जाए फिर। चला, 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 चला।